हमरे झिनकुआ क माई नाय देखाती बा। एतना घामे मा खेते तो जाए न मोटकी, तब कहाँ चली गए भइया? अरे मोरी माई हो, अरे दैया हो, अरे राम हो, अरे माई हो, अरे दादा हो, बड़ा जोर घाम होत बा। का भा रे मोटकी, भैंसियन खान हाँफत है? देह ना जा रे हमार, एका बताइ दिया थई, यही घरही में बैठा रहा, तुमका तो जाए ना कहा खेते। आग लागे फोका परा जाए, ई गोभी ई मटर। अरे राम हो, अरे मोरी मैया, बहुत जोर गर्मी लाग बा, घाम लाग गा तगड़े में। अरे हमका तो लागत बा बेहोश होइ जाब हम। अरे दैया हो, अरे राम हो, कलेरा पकड़ लीस का हमरे, कलेरा। कवन कलेरा रे मोटकी? अरे उहे जौन गर्मी लागे से पकड़ा थे। हमें लागत हमरे पानी के धांधा लाग गवा बा। अरे मटकनौ, ओका कलेरा ना कहथिन, कालरा कहथिन, कालरा। अरे चाहे जौन कहे, हे झिनकू बप्पा, एक लोटा पानी दे देते हमका। हाँ मटकनौ, अब इहे कुल हम करी, बनाई खवाई और तुहका पानी दाना दी। अच्छा, रोज हम तुहका बनाई खवाई, मांजी सैती, तहर कपड़ा लत्ता छाटी, एक लोटा पानी नहीं दे सकते हमका, घामे से आए हैं। आज के बाद न तहर कपड़ा छाटब, और न खबवा बनाउब, बनाया खाया अकेले। अरे मटकी, काहे गुस्सात है, रह जलावत है एक लोटा पानी, ठंडा ठंडा एकदम कूल कूल। जा बहिनी, बहुत तगड़ घाम होत बा, यह जान लिया। हाँ ने ले मटकी, पी पनिया जल्दी से। हाँ, लाओ झिनकू बप्पा, लाओ, लाओ जल्दी। अरे मटकौ, थाम ही के पिया, थाम ही के। अरे नहीं जाता, हमार मारे प्यास के जीव जात बाटे। अरे त रहि जा मटकौ, ले आई एक बाल्टी पानी वही बड़की बल्टिया में, और वही मुँह डारी लिया। का कहे? घामे मा से आही वैसे हमार मूड चढ़ा बा। और ज्यादा पितकोप हमरे लगवाया ना, एका हम बताइ दिया थे। जा घरे मा से बेना वेना लेके आवा, हाँका हमरे, बहुत जोर गर्मी लाग गया। मटकनौ, चली इनके हम बेनिया डोलाई। का कहे, का कहे? अब से कहा तो? अब कहिए तो का थी पंखा लगवाए दिया, अब पंखा ना लगवाया, तो बेना हटाइन का पड़े। हे झिनकू बप्पा, थोड़ा बहुत जोर गर्मी लाग बाटे, हाँक दे दे बेनवा। लागेला गरमिया बेनिया डोलाई देत्या हो, लागेला गरमिया बेनिया डोलाई देत्या हो। हे झिनकू के बप्पा हो, हमरा ला कूलर लगावाई देत्या हो। हे झिनकू के बप्पा हो, हमरा ला कूलर लगावाई देत्या हो। लागेला गरमिया बेनिया डोलाई देत्या हो। ए झिनकू के बप्पा हो, हमरा ला कूलर लगावाई देत्या हो। अरे भइया, लागत बा मटकी के ताईं पंखवा खरीदेन के परे, नहीं त हमसे बेनवा हकवाए ले, माने नाई। अच्छा मटकी, हम जात हई काम पे, और 2000 रुपया ले ले हमसे, और चली जाऊ चौराहा पर से ले आऊ बढ़िया पंखा अपने मन के। हाँ, हाँ, ठीक बा, लाओ, दे दे 2000 रुपया। और हे झिनकू बप्पा, 100 रुपया और दे दिहा। अरे तिनकी चौराहा पर ले जा तो चाट वाट खाब कि ना खाबे? देखा तहा भइया, खाए खाए इतनी मोटाई गए बा मटकी, तब्बो एके खाइन में जीव लाग रहत है। 24 घंटा तू हमरे खाए पे नजर लगाए रहत है। का तू हमसे कम खात है? जब तोहरे देही दाना पानी लगबे न करे, तो हम काव करी? अच्छा, रिसही ना पर मटकी, रिसही ना पर। ले ले पैसा, ले ले, जा खाए ले चाट वाट, बर्गर वर्गर, चाउमीन वाउमीन। दखिनाही, ए दखिनाही, दखिनहा, कहाँ है हो दखिनहा बहिनी? कहाँ चली गई दखिनाही? ना सुनती बा। दखिनाही, ए दखिनाही। अरे बड़ी मैया, अरे कहाँ बड़की जीजी, कहाँ? इतना जोर जोर से काहे गोहरावती रही? अरे बड़ी मैया हो, अरे राम हो, कोयर काटत रहन, हाफत डाफत भागी आवत है। अरे दखिनहा बहिनी, बस कौनो बात ही नाई बा। तब काहे जीजी इतना जोर जोर से गोहरावती रही? अरे दखिनहा बहिनी, चली चल तू हमरे सथवा चौराहा पर ले, एक ठो पंखा खरीदे के बा। झिनकू बप्पा हमरे गए कामे पे, कहीं पैसा ले लिया और जाई दखिनहा ललका के साथे खरीद लायो। अरे बड़की जीजी, बड़े जने ढेर पैसा कमाए लागे ऐसे ही जानो। हाँ भतार काटो, तू नजर लगाई दे हमरे मनसेधू के ऊपर। मने कमाई ना हमार मनसेधू, वैसे बैठा रहे निठल्ला। तब भले बाटे। अरे जीजी, रिसही ना परा, हम तो वैसे पूछ लिहन है। अच्छा रह जा जीजी, जा ललका जीजी के बुलाए लाई, तब चला जाए तीनों जनी। हाँ जा, जा बुला के लेके आवा। जा बहिनी, ना राम करें केहू कमाए लागे दुई पैसा, त ये गाँव के मेहरारू नजर गाड़ी दिया थी। उन्हन बीचे नजरिया डाले हमरे झिनकू के बप्पा, एक्को रुपया कमाही ना, दिन भर घरे बैठा रहे। तब कहूँ जाए के बाबा खिया से भभूति लेके आए, झरायन फुकायन, त तिनची कमाए धमाए लागे। ये भतार काटिन फिर से नजर लगावती हैं। कैसे हो बड़की जिज्जी, ए सैती बड़े जने कमाही ढेर चटकी बा, का जाना? पंखा वंखा। बहुत। एक जनी कम रही भतार काटो, तू आई गई है कहे। आखिर का चाहत है रे तन्हन, हैं? हमार मनसेधुआ कमाए धमाए ना, गली गली फकीर बना घूमे, तब नीक बा। भतार काटियो, हमार मनसेधुआ ना कमाए, त तोहर दोनों जनी हमें कमा खाए देबू? मारे हैं दिमाग चाट लिहे हैं, हमरे मनसेधुआ पे नजर लगाए देती हैं भतार काटिन। अरे जिज्जी, रिसही ना परा। अब कहो जिज्जी, तोहरे देवरनिया के बियाह में बहुत पंखा वंखा मिला रहा, हम देखे रहन। हाँ जिज्जी, देवरनिया ना दीस तुमका को पंखा वंखा? आग लागे सुलगा फूटे बरी जावा के पंखा। देवरनिया भतार काटी सीधे मुँह बोलत ना, तो पंखा दे हमका। उखरी परे, ओकरे पंखा में आग लागे बरी जाए। अरे ललका बहिनी जानियो, एक दिन हमरे झिनकू वही दलानी में लाग रहा पंखा, अब छुई लिहिन ही। आई बहिनी लपक के, कहत बा, "काहे हमार पंखा छुइन ही, काहे छुइन, काहे चालू किहिन?" तब तो बहिनी हमरे भल पितकुआ पे लागी। जौने पायन तवन गरियान उल्टा सीधा। न वही हमार एक्को पूत भतार बाकी लगाइन, न हम उनके बाकी लगाइन। हाँ, त खूब भई रही वही दिन झोंटी के झोंटा, पटकी के पटका। वही दिन से जान गइन, अब नाय लगतिन हमरे मुँहे। और त और, जानू ललका बहिनी, जतना सामान बा, कुली वही बक्सा में भरी भरी धइले है बा, ताला मारी के। एक सामान नाय न ललका बहिनी, कि तू आँखी देख लिया ओके भतार काटी के। बड़ा गुमान बा नैहरे के समाने पे उनका। अरे मारा जिज्जी, ये सब उनका नाय करे के चाही। आखिर जिज्जी शादी बियाहे में ढेर खर्चा तोहरे सब आने रहे। अरे वका के देखे हो दखिनहा बहिनी, वका ना केहू देखे। मटका तो सत्यार हइये है ना सबकी ताई। गर्जिया निकरे के बाद सब ऐसे दूर से झंडी देखावा थिन। ऐ होए, आग लागे बरी जाए, सुलगा फूटे। ओकर कुल सामान दग जाए, फूट जाए, नास होई जाए। हमरे काहे लागे? हमरे आटे जुरे भगवान की दया से त हम खुदे खरीद लेबे। ओकरी करनी में आग लागे, भतार काटी के सत्यानाश होई जाए, ओकरी परे। अरे जिज्जी छोड़ा हटावा। हाँ जिज्जी चला खरीदवाई दी पंखवा तोहार। हाँ जिज्जी चला, वैसे एक ठो मच्छरदानी लेब हम। हाँ दखिनाही, मच्छरदानी त हमहू के लेग बा, बहुत मसा लागे लागे ऐसे ती। अरे बहिनी वही के मारा त हम पंखवा खरीदा थई। मसवा रतिया भर नोचा थे, एकदम सोए नाय मिलत ललका बहिनी। पंखवा ले आउब त हर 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 पंखवा चले, न का मसवे लगी है और न गर्मिये लागे। हाँ जिज्जी, हाँ सही कहती है। अच्छा चला, चली ले आवा जाए फिर। हाँ चला चला। अरे बा केहू हो दुकनिया मा? अरे ए दुकान वाले, अरे के बा हो दुकानी मा? हाँ बोलो आंटी, का चाही? देखत है ललकी, दहिजरक पूत कहत बा, तोहरे ना आटी। हे लखा, होश ठिकाने कइके बोले, एका हम बता दियत हई, हमरे ना आटे, त तोहरे आटे, कि तोहरे खिया हम भीख मांगे आवत हई? जैसे हमें कमा खवाए दियत है, हमरे ना आटत बा। सोच समझ के बोला, नहीं तो ये जान लिया ठीक ना पड़े, है नहीं तो। अरे हम ई ना कहत हई, हम तो आंटी कहन, आंटी माने चाची। अच्छा, हम तुमका चाची देखात हई, चाची। हे, जब गलमच्छा बांधे खड़ा है ना, हमसे ज्यादा रिश्तेदारी ना जोड़ा। हमसे बूढ़ तो तू ही देखात है। आ चला है हमका आंटी कहे। अबही हम 21 साल के हई, वो हम 2 महीना अबही कमाई बा। बड़ा है आंटी कहे। अच्छा बतावा, बतावा, काव चाही? काव चाही का? ये पंखा संखा चाहत रहा। हाँ तो बतावा, सस्ता वाला दी कि महंगा वाला दी? अरे ललकी, कौन वाला पंखा? हमरे तो सुधि नाहीं होती बा। अरे जिज्जी, कह दिया, फर्राटिया पंखा, फर्राटिया। हाँ, वो झर्राटा पंखा दिया, झर्राटा। अरे, ई झर्राटा कौन पंखा हुए? तू नहीं जानते? इतनी बड़ी दुकान खोल के बैठी गए है। अरे, वो जौन बड़ा के रहा था लंबा के, हन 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 चला था, गन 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 गन। अच्छा, फर्राटा पंखा। हाँ, हाँ, उहे, उहे। जरा जाए, हमरे नउवे ना आवत। अच्छा, कितने रेट में दिखाई? रेट फेट हम ना जानित, हमरे देवरनिया जवन लेहबा, वसे बढ़िया वाला दिहा। अरे, तब हम काव जानी तोहरे देवरान का पंखा कैसे बा? हम देखे थोड़ो न गए रहन। अच्छा, दिया फिर, कौनो बढ़िया वाला दिया, सबसे महंगा वाला दिया, उहे सबसे महंगा वाला। सबसे महंगा वाला 15,000 का बा, बढ़िया पंखा। आही रे मोरी माई, अरे अब इतना महंगा ना कहन तू एकदम दल के आगे काठ धई दिहा। दिया कौनो 1000-1200 वाला। अच्छा, अच्छा, एसी वाला दी कि डीसी वाला दी? करे ललकी, एसिया सस्ती होई गई का? का जानी जिज्जी, वही दुकनिया वाले से पूछा। अरे नाही जिज्जी, ये दुकनिया वाला अपने सबका मजा लियत बा। हाँ, जानत बा गाँव के मेहरारू हुए, इनका उल्लुआई ली। कहा दुकान वाले, हमरे सबका बेवकूफ समझे है का? इतनी महंगी एसी आवत है, अबहीं तक तो हम ओका देखे तक ना है, आ तू हमार मजाक उड़ावत है? इतने हमरे पैसा होत, एसी में रहती होइत, तो तोहरे के पंखा खरीदे आइत। अरे भाई, ऊ एसी हम ना कहत हई, वही पंखवा में एसी लागी रहत है। अच्छा, अच्छा, अब कहा दुकान वाले, ई कुल का इतना बड़ा बड़ा धरे है? अरे ऊ कूलर हुए, कूलर। ऊलर? अरे ऊलर ना, कूलर। एमा पानी छोड़ के चलावा जात है। देखियो जिज्जी, देखियो, गाँव के जान के अपने सबका चूतिया बनावत है। बतावा आखिर, हेम्मा पनिया डारा जाए, त ई सरी वरी न जाए? हाँ ललका जिज्जी, पानी अरे वहमा पानी डारा जाए तो ठंडी ठंडी हवा निकरे। अच्छा, ई मतलब। अच्छा, लावा दिया हमार पंखवा, हमरे सब जाई। लिया, और जमा करा 1200 रुपया। दोस्तों, वीडियो अच्छा लगा होगा तो वीडियो को लाइक, शेयर और कमेंट जरूर करिएगा। और हाँ दोस्तों, अगर आप लोग चाहते हैं कि आपका नाम लिया जाए वीडियो में, तो अपना नाम और पता जरूर भेजिएगा। और हाँ दोस्तों, अगर आपने हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो जल्दी से कर लीजिए। चलते हैं दोस्तों, बाय बाय, टेक केयर।